या पहुँच गए अपने घरे। अब चलत ही समझाई देबै कि हर बार उहे पकड़ाई दिहे, हर बार उहे पकड़ाई दिहे। अच्छा। 100-100 रुपया के। अब की लेब ना हम, चाहे जवन होइ जाए। समझाई देबै कि जब तक अब की हमका मोटवार 5 किलो के गटई बनवाए के न दिहे, तब तक अब की राखी बांधब ना एक्को जने के। का समझत ह, पागल ही का? हाँ, हमार आदत यह रास्ता चलब बोलब। ज्यादा बोलता है तू, ज्यादा तार दिमाग खराब है का? अब बोले नहीं, चप्पलवा उतार के मारब ना, दो तीन चप्पल तहार दिमाग, रुक जा तो हो जा, ऐसन खींच देब ना, तहार दिमाग सही होइ जाए। जौन ज्यादा, भाग यहाँ से। अपने घरे जात ही, कौनो एस तेस का? हई जा गाड़ू, जाई समझाए आई सब जनी कहाँ है। कहाँ गऊ? देखात ना यहाँ। कनियाई गऊ का हमका देखू? छुछुआ चली गऊ का? निकरत ना यहाँ। हमका देखी लागत घुसुर गए कोने में। का भाई हो? हमका देखी रहू कोने कोनौठी में घुसुर गए, कि निकरे ना पावत रहू। कहाँ कोनौठी में गए रहे, हुआँ गए रहे बहरवा, गाँव ओरी चली गए रहे तनी के। हाँ, देखू तो भाग लिहू कि भाई कुछ मांगे लगे, कुछ कहे लगी है ना। अरे का कहा, ये सुने के है, आ यहाँ आराम से बैठा, पानी पानी पी। आए ना यही आराम से। हाँ, कान खोल के सुन ले, अब की राखी पे उहे 100 रुपये की साड़ी ना ले। हाँ, अब की 5 किलो के बनवाऊ गटई हमरे, उहे दिहू। और राखी ऐसे बांधब ना, अब 5000 के सड़ियो खरीद दिहू। अरे भैया, तू राखी बांधबू कि धमकी देती है? ऐसन चक्कुया ऐसे भोंक देब, समझ लू, काट देब गटैया। हाँ। तू रह जो भैया, हमरे का देलक राखी दे बांध। होई गया तो है, होई गया। आज तू राखी बांधत जा, कुड़की ले जा, कहत क्या 5 किलो के देना है, तोहर गटई काट देबै। राखी बांधे के नाम ले ली तो कहीं राखी जिन बांधू। 5 किलो का गटई के दे या 10,000 चल तो काम साड़ी दे। तो देबू ना का? हमरे नाई ने होता ना, तू रह जो राखी ओखी बांधे के। चुपचाप निकाल के रखे रहू, ठीक है? बढ़िया है। अरे तो और कम ही ले ली। चला, अरे 10-20 कम कर दी। का 10-20 सड़िया? 10-20 रुपया कम कइ दू सड़िया में। अच्छा। आ सोनौलवा लेबे? उहे लेबे, और का? आ उन कहाँ है? हाँ, घर का उनके में बेटनन का ना बांधित का? घुसरी है। अब ज्यादा मन कहिए, "बुआ आइन, बुआ आइन, बुआ आइन। लाओ बुआ मिठाइया द्या, लाओ बुआ एका द्या, ओका द्या, ओका द्या।" मांगे लगी। अब हमका देख लिया तो कोनौठी में घुसुरी जात हिन। चलो ठीक है। 1 किलो लड्डू लेके आऊ, एक एक लड्डू खवाई के बांध देब, और बाकी सब उठा ले जाब। चलो ठीक है, अब जात है लोहारे किया। हाँ, जाइयो का दई आई ना, जाइयो। ज्यादा हमका टिपोर्रा जिन बोला, ठीक है, जौन कहा थी ओका सुना करा। आ कहाँ बाटी नोन? हाँ, घर और हम होई हैं। तई ओनहुक लगे चली जाई तो, जौन घुसरी यहाँ निकर ना पावत है। एक तो लकड़िया उठाए ले जाई, एक तो ई घामो होइ जाए, बुढ़िया और कानी का कहि दिहे सब लकड़ी उठाए ले जा घरे में। एक तो रेस ढोवत है। अब कहाँ जात यह लेके लकड़ी? हमका देखू तो लकड़ी उकड़ी छुए लागू का? का भुआ, बुआ लकड़ी ढोवे आए है का? अब वही लकड़िया तहा ढोई देब हम। हमका देखू आए तो आराम से आए के कोने में घुसरत या? अरे बुआ, हम तोका देखबे नाई भई है। बतावा, आए जल्दी से झूठा लकड़ी उकड़ी और रही, कबहू ना करत रहीन। कहा दे तोका नहीं देगा, तू तो कान खोल के सुन लिया। हाँ। अब की राखी पे, का कहा थे न, उनसी भौजी सबने 5 किलो गटई के मांगे ही, तू दे दू गोड़े के 10, का कहा थे न, 10 किलो के। वो पहिन के खड़ी रहबू का एक जगह, चलबू अलबू ना का? चाहे पहिन के खड़ी रही, चाहे चली, तो उसी मतलब ना है, हमका पहिने से मतलब है। तू राखी उखी जिन बांधी। काहे ना बांधब? भतीजन के राखी ना बांधी? मतलब तू बन्हबो कबो जबरदस्ती करबो, तो जबरदस्ती चाहबो करी। हाँ, चाही हमका, हम जब कही दे, हमका चाही बस, ठीक है। अब ओकरे आगे नाही होई जिन करू। इही बरे अब बहिने राखी से पहले सहेजे आए। हम चली जाब नैहरे, तू आओ नहीं अपने भाई के बांध। नैहरे जाए बहुत तेज गया, हमार बनवाए के रख के तब जाऊ नैहरे। ठीक है, और भतीजन के छोड़ दू हमें। तैयारो हो जातो हो का? यही बरे आए ही समझावे, अब जात ही अब। समझावे आए, धमकी दे आए बाटी, जोन करे आए ही, ठीक है, यही बरे आए ही बतावे कि अब हम बताए के जात ही हम। तो लकड़िया ढोआ के चल दी। अब वही लकड़िया ना ढोआए देब सब, इतनी देर बैठ रहे, एक बार पानी पूछे आऊ, तब से तोका काम, काम, हमका देखिए तो काम इनकी जोरा से अरे बुआ, हमका पता ही नहीं रहा है। जात ही हम, जौन कही ओका सुन ले कान खोल के, नहीं ऐसे कनवा धइ के ऐंठ दे। चला ठीक है, कुछ ना बनाओ अब राखी ना, चली जाओ अपने घरे, तू अपन हियाँ पड़ी रहो।